खेलवा हमारे, हम जवान है तोका बताउब, हाँ? बुढ़वा आदमी के ज्यादा पावर रहत है, अब जवान ना रह गया हाँ उतना जमींदार। बूढ़ा मारे पतोहिया के, ए बूढ़ा, ए बूढ़ा करिखा लगाइला, फिर नाहीं है जवानी। पतोहिया, कहाँ गए यार? का? ए, तेधन सुनते ना। पतोहिया? का भाई? बहरे आवा। आवा। का दही? का रात में इतना पानी बरसे रहन और तैं रितुरी में घुसुर के लखनऊ पढ़ाई होई, पढ़ ओढ़ के आई, थोड़े दिमाग में बात नहीं आए। हम पढ़ लिख के आई है तो दूरी से, हम किसानी खेती ना कर पाओ। खेती किसानी हमरे बस के ना है, हमरे लाज शरम है। आई ना, चला ना जात बाटे। काम ओम अब कइ न पाउब, लखनऊ से पढ़ के आई हो, ओका महू जानत ही, काम धंधा अब करा, काहे सब देखत हो देख, देख। पड़ोसी के मेहरारू, पतोह, बिटिया, दमाद सब काम करे जात हैं, कई खेते में, एक खेत पता न कितना पैसा ओमन कमा लेता है, तू आओ एक खेत लाजे घोगी दबाए तोका, लाज शरम घोर के पी ले। देखा बाबू, उतना दूर से हम पढ़ लिख के आई ही पहली बात, हम ई सब काम करब ना, तोहरे रहते भी हम सब एक काम करी। बेटवा के जा बोला, बेटवा के बोला, जा तैं अंदर जा। अरे कहाँ जात है हियाँ? कहाँ अंदर घुसो जात है? बोला तो हियाँ आओ ने, हियाँ। मेहरारू लगे जात है। पहले हियाँ बताई। बताओ का भा? जब से तोर बियाह होई के बा, तब सोई घुसुरा रहबे, ओई घुसुरा रहबे दिन भे। नहीं, हम तोहरे लगे सोई। एका ना कहा थे सोए के, एक हमार पतोहिया है ना, अपने बेटवा बोलाए ना, जो बोलाए, तू कहाँ चला जाता है, घूम के लौटा है? घूम के ना लौटे, कमाए लौटे, जाते पैसा दे। ये पैसे धर ला। का करबे पैसो बाबू? ऑर्केस्ट्रा भैया है कि नहीं? ओकर जब देखा, हमहू उड़ा सकत है। जब हम जवान रहे हैं, जब तक पैदा ना भा रहे हैं, तब हम कितना पैसा कमाए, तो ओकर इतना सेव सेव बड़ा करे ही, और तू आज कमात आ जा, तू हमें लात मारत हा। का बाबू, एक बात बताई, जा ऑर्केस्ट्रा देखबा, पैसे उड़ा दे फालतू में। हम बचपन में तहूँ रहे छोट के, तहूँ जात रहे देखे, अब बुढ़ाई ना हमें देखे कुमार होता पहले है। सुना। अब जवान होते ही देखा भैया ही। पहले एक बात सुन ला, अब हम जा देखा, इतना मेहनत से इतना पैसे कमाई थी, अब मेहरारू कहे हमका 10 लाख के झुमका बनवावे के, लहंगा बनवावे के, हम का का करब बतावा? इतने पैसे में हम चली मेहरारू पहले बनवाए दे, ओकरे बाद तू जितना मर्जी कहे उतना उड़ाया जमाया। तोहार अपने मम्मी जाए पूछा, कबो 10 लाख के झुमका पहिरे ही? 50,000 के लहंगा ना बनवाए पाए, 10,000 के चूड़ी ना खरीद पाई। अच्छा सुनो, माई तो ऊपर है, ऊपर जाए कुछ का भाई। जब रही तब। जब रही तब रही ना, अब पैसे वैसे ना मिल पाए। आते हैं मेहरारू पैसे दे, जमाना ये सब बदल गया, बस समझे कि नहीं आए? अच्छा, भेजा, जल्दी जा अपने। अगर ना भेजे तो का करबे? तू ना काम करबे, तोहार मेहरारू काम न करे, हम जाए खट अटक के मारी, अपने बेटो के चुम्मा भेजा, तू जा। सब काम छोड़ा, 1, 2, 3, 4, 2.5, 9.75, 20, 50। ला, पकड़ा। कितना भाई? पकड़ा, जवन हो, जवन हो, पकड़ा, गिने। 10,000 है। 10,000 है। महीना में 40,000 कमात अब सुना। पैसे कहाँ जात बा कुल? अब हमसे तीन पाँच ना है, जमाना गवा बदल। अब भाई उठाई ले चप्पल देंगे। जाते हैं मेहरारू लगे, बेटो के भेजत है, देखिया डील करे। और जाने दिन बताए दे बेटा लोग ना, चाप को उल्टाई दी। जब से मेहरारू हमार चली गई, तब से लड़किया हमार मारे में नरक मचाए दीन बा। 2 साल होइ गवा, 2 साल में 10,000 रुपये भेजे है, 2 साल में 10,000 रुपये भेजे है। बतावा, महीने 40,000 पेमेंट आए, इंजीनियर बने यही खेत बारी बेच के। चल, अरे बेटा, उन्हें भेज जल्दी। का करी बाबू, बोलाए? बोलावत हैं बिनई खेती बारी रच के, अब तुहिन बड़वार होता, अब सयान लड़के ना लाग, अब जाए खेती बारी काम देखा तू। बाबू, कतहूँ जाब हम ना। कतहूँ जाबे? हाँ, हाँ। तोर बाप के और तोहका पढ़ाए लिखाए कुल पैसा आज तक हमरे ही लागत बा। 10,000 रुपये 2 साल में दे दीन, यहाँ का होई, यहाँ गवर्नर, हाँ? हम जाते हैं फोन बदलाए, तू लाठी लग जा हाका। बुढ़ाई जाए सारे कौनो साथ ना देत हाँ। न बेटवा देत है, न नाती देत है हमार। इनका पढ़ाई लिखाई कौनो फायदा बा ना। ये तो सार दिन में नतियो बतलात रहत पतन केसी। कलयुग के लड़के सारे आज हमें सिखावत हैं। हमहिन के जाए के पड़े। ये तो लंगड़ आदमी भेजत हा। भाई ना कौनो काम न करही न करे देही। कहाँ बाबू जाए जाए मरवावे दिन बे, हियाँ मरवावे, हुआँ मरवावे। का बताई, चल कौनो बात नहीं। सिद्धांत। का बाबू, कहाँ चापत चला जात है? अरे जात ही, काम धंधा नाहीं करे के है, तुहू का आपन काम नाहीं करे के रोक लहू पुरनिया आदमी के। तू कहाँ जात हा? तू जा अपने घरे चापत चला जात हा। बूढ़ पुरनिया का रोकत हू, का दिन भे लाइन मारत रहत हू? हम तो का लाइन मारब? ये हम जवान है, हमका सब लाइन मार से नेता ढोढ़ी ओढ़ी एकदम बढ़िया है। अरे ढेलवा तुहिन पिछुआ से मारत रहू हू। ढेलवा हम मारे, हम जवान है तो का बताऊ का? बुढ़वा ये आदमी के ज्यादा पावर रहत है, जवान ना रह गया हाँ उतना। हमें लगे जमींदार। इतना लड़की आवत है, रोज मैसेज करत रहत है इंस्टाग्राम पे। इंस्टाग्राम त पुरनिया आदमी करत हा, पुरनिया आदमी इंस्टाग्राम चलाए छोड़ दिन रहे, उहे अब निकरी है। अब उहे काव निकरी के, तो उहे इंस्टाग्राम चलाए चलाए तो उसे बर्बाद कर देत हा गया देश। देश बर्बाद करत ही। लाइन मारत यह कब्बे से कहत यह। हम लाइन मारते, हमका सब लाइन मारते, आँख मारते रोज। चला ठीक है डार्लिंग, चलत ही। डार्लिंग बोलत अरे? रहू। क्या डार्लिंग बोलत है? चल मेरा हमारी चल। तोरे तरफ लाज पहले शरम ना पहले आएगा? माँ बात सुन, पहले माँ बात। हाँ, बोल। बुढ़ाई दाएं जात ही खेते के पानी काटे, पानी चढ़ के काल रात में बरस दिन बाटे। इनका हम कहत है, हमें जात बूढ़ पुरनिया का रोकत है, हमें कब्बे ढेला मार मार लाइन मारत है, तो का करी? हमार मेहरारू इतना उनाई है, तो ढेला मारे, बुढ़वा नाई के। अरे, उ मारे से, ढेला मारे से, लाइन आँख मारत रहन, त अब मन पिघलबई करे न। आई सारे ही पकड़े खींच के फसरी लगाई दे, बुढ़वा सारे चोर काट। अपने मेहरारू क ध्यान द पहिले। अपने मेहरारू ध्यान दे, इंस्टाग्राम पे मस्त वीडियो बनवा। लड़की का कौन मजाक बा? अबे हमें कहत रहे, माँ ढूंढी ये बा, ये से, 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 से। ओका सब लाइन मारा थे, लेकिन भाव ना। रोज कमर हिलाए डांस डाले थे वीडियो। देखता? लचर लचर काम है। लचर लचर करत बा, का का हो भाई, ये कौन मामला बा, बता। अरे, मामला कुछ ना बुढ़ऊ भाई, हमारे मेहरारू पहले चिल्लाई करत। बात सुना भाई साहब, अब बुढ़ाई दाए हम केहू लाइन मार सकत ही क्या? तू सोचा अपने दिमाग से। बुढ़वा सार पागल है, पगलाई देखा भाई, सुना, बुढ़वा चालबाज होत हैं। अब धर निहुराई लेंगे। देखा, देखा, ये आँख मारता है। अरे, आज से बाद अगर केहू छेड़े ना, कौनो मेहरारू के ना, लाते मुँह का में सिर्फ तोहार नौछोए उठरा बा, अब की तोहार चड्ढियो न बचे, इतना मार मारब। का बची बे, कुल खोलिन दिन है, बची का हुआ है? अब तोहार समझे, उहो खुल जाए भाई। अब पतली गली से पकड़ ला, पकड़ ला। बुढ़वा अबे आई दिन भाग, अबे दिन भाग। अब जाए दिन रात मर गया बुढ़वा सारे के भाई, जा। एक ही केस हो, चल जा, जा। भाग, भाग। अरे। चला हो जानू, अपने साथ चले घरे। चला। चला। दोस्तों। भैया रे। हमार खोल दे है निपोरी से। भैया रे, वीडियो कैसे लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो प्यारा से कर दीजिए लाइक। अरे, पहले हमें दिखावा यार, हमें तो में नहीं है मन। अरे खूब दिखाई दिए। अबे नाई मार खाए यही भाई, एक जाए मारिन दे तुहिन सबे। तू मार खाबे अबे अगले भैया रे, अब की हम ऐसा मत एक जाए नाई मार खाए, ए नहीं खूब मार खाए। अगली दाएं जौन आपकी वीडियो है, में हम लगातार मार खाब। भाई, तब तक के लिए बाय बाय।